आज तो बहिनी हमरे ननद आवत बाटी, आवे द्या, बड़े दिन के बाद आवत बाटी परदेस से। आवे द्या, है तो बड़ी बिगड़, लेकिन चला ठीक बा, कौनो बात नहीं। पतोहियो हमार वैसे बिगड़ गए बाटी, तनका इहे तो सुधार देइहे। हमार पतोहिए सब अपने अपने मन के होई गए बाटी, है नाही तो। बताए दी पतोहियन के अपने नीक नियर कुछ बनाए लिए, नहीं तो अइहे तो कहिए हमें तो कुछ हमार भौजैया खवउबे नाई, पियउबे नाई भई, वैसे झूरे न झारे फिर पठाई दिहिस। हाँ बहिनी, हमरे ननदियो बड़ी चिकर चंदुई बाटी, है नाही तो काव करी यही से। अब घर में पैसा ना है ना, खर्चा बड़ी लंबी बा वनकर, लेकिन कहूँ ना कहूँ तो व्यवस्था कराइन का परे। भाई हरदम परदेस में त रहत ही, गाँव देहात में रहती नहीं, तब उनका ऐसे नीक नीक चाही सब कुछ। एक दिन का अइहे तो एक नहीं एक फरमाइश उनका लागी रहत है। साल 2 साल पर जब आवत ही तो उनके फरमाइश से फरमाइश, फरमाइश से फरमाइश, उनके बड़ी लंबी फरमाइश रहत है। तनकी पतोहियन का गोहराए के समझाए दी, है नहीं तो, नहीं तो बनाए लइहे, वो बना के धर दइहे सब्जी भात रोटी। अब अइहे तो देखे तो बरी जइहे सब्जी भात रोटी, कहिए ई का बना के धरे बाटू भौजी, बनवाए बाटू। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, अरे ए मझिला, अरे तनका सुनत हो, दू जनी हियाँ आवा। जनी का कहते हैं, हमार पतोहिए ना सुनती। मझिले, ए मझिले, छोटकी। आवत है सासू अम्मा, का वा गोहरावत बाटू? ए तनिका हियाँ आवत हूँ, छोटकी को बुलाए आयु, अच्छा? हाँ अम्मा, आवत है, छोटकी को बुलाए न। आवा अम्मा जी, काहे बुलाई हो? अरे आवा दुलहिन, आवा, बताई काहे के बुलाए ने, आवा बहिनी। बतावा फिर अम्मा, का बाटे? दुलहिन, यह कहत हई ना, तोरे बम्बई वाली बुआ आवत बाटी। सुनत हई जहाजी से आवत हैं बहिनी, जानती हैं? एयरपोर्टवा पे 12 बजे उतरी जइहैं। अरे 1 घंटा 1.5 घंटा लागे हुआँ से गाड़िया से आवे एयरपोर्टवा पर से। कौन बुआ अम्मा? हम तो कबो देखे नाई ना बुआ, कतना दिन होइ गए जब से बियाह हमार भवा। कौन बुआ आवत बाटी? छोटकी दुलहिन, ना देखे बाटू ना, तो आज देख लिहो अपनी बुआ का। तोहार बुआ कैसे बाटी बम्बैया वाली, जानती है छोटकी दुलहिन? तो अम्मा, बम्बई वाली बुआ आवत बाटी, तो खाना वाना तो हम तो बनाई ले ही, कौनो बात ना है ना, सब्जी भात दाल रोटी सब बना के धरे ही। आ जइहे बुआ तो खाना वाना परोस के दे दियब, खाए वाए लइहे। आ गुड़ धरा बाटे, पानी वानी दे दियब, और का चाही? का हुआ बम्बई वाली बुआ के दूसर हाथ गोड़ मुँह बाटे का? वो खइहे ना का सब? मझली, इहे गुड़ पानी दियबी और सब्जी भात, दाल भात, रोटी खवउबी, तोर बुआ जर के भुट्टा होइ जइहे। जानत है मझली कि 2 साल 3 साल के बाद तोर बुआ आवत बाटी। जल्दी से परदेस से गाँव ना अउती। और शहरू में नहीं वे, ऐसा चीज ना खाती। नीक नियर कुछ बनाए डार बहिनी। चल, अपनी बुआ की ताई। त मरबी, हमरा बेइज्जतिया करउबी, आपन त जौन करावे के बा करउबे करबी। ये कहिए ना हमारे ननदियो कि हमरे भौजैया के इहे गुड़ और पानी जुहान और कुछ हइये नाहीं ना। जतने बताए रहन उतने हमार भौजी हमरी ताई कौनो व्यवस्था नाहीं किही। जानती है बहिनी, त ऐसे कहत है व्यवस्था से रहा। तहार बुआ आवत है, कबो अउती जाती ना जल्दी से। अब आवत यहाँ बहिनी तहार बुआ तरे रोज के बाद, अब त देखा कै रोज रहत ही। अब जतना दिन मन के तना दिन उनका रहिए तबई जइहे हियाँ से। अब बड़ी भगतिन है, बड़ी लंबी कंठी बा उनके। छुआछूत कइके खाना ना खाती, नीक के फरचे फरचे बनायु, नहीं त कहा सब जनी जूठ कूठ बनाई। ना वही तोरे बियाहे में आई रही मझिला, तब से आई ना तोहार बुआ। छोटकाई जने कहन तो अउबई ना भई बलाई रहन। कहीं बच्ची हम आउब ना। अब बियाहवा कैले आउब तो कट्ठे नियगा चारा लेब छोटकाई पतोहिया के, बेटौना के बियाहवा के। अब उनका नियगा चारा दिए के चाही, आवतिया हैं। कहाँ इनके छोटकी दुलहिन कहे हम आई नहीं तोहार बुआ, तोरे बियाहे में आई रही 1 घंटा के ताई चली गई ही। तो अम्मा का लइहे बुआ कवन नियगा चारा? आय अम्मा, जौन है, अत्ता दिन के बाद आवत है, बियाह होइगा, हमार पुरान का चिरान होइगा, अब कौन नियग चार लइहे बुआ? छोटकी दुलहिन, अब तो देखा का लइहे, अब तो अउती नहीं है मझिलऊ के बियाह में, तो जौन बियाह गाड़िया पाए रहे, उहे लइ ले रही नगवा में। कहीं भौजी हमें इहे चाही, हाथ धाई दी वही चीज ही पर, तू चीज उनका चाही जरूर। हम कहन लइ जा बच्ची, जब मांगत अहा तब। 3 लाख का गाड़ी इनके बाप दिहिन का, एक्को दिन ना मझिलऊ चलाए पाई, लइके चली गई ही बम्बई का, लदाए लिही ही। और जौन बियाह के बर्तन भड़िया पाए रही, जौन थरिया लोटिया लही ही, और पवाली बाल्टी लिही, एके बात ही ना लगी है। जौन हमसे चीन्ह लिही, गटई के हार वार, एके बात ही ना लगी है। जानती है, तो थुअर मुअर तोहार बुआ नाय लेती, यही तो जल्दी से ना आउती। 4 साल, 5 साल पर आवत तो करियरे नियगा चारा लइके जात ही। ही रे मोरी मैया, बूढ़ा का ननद तो बड़ी ललचही बाटी बहिनी। तो ना हुआ हमरे बियाह के सब कुछ उठाए लइ गए। हमरे बियाह के तो बड़की दीदी से ज्यादा कुछ सामान बढ़िया बढ़िया आवा बा, है नाही तो। जानी कहाँ गए हमरे सैया, औते तो उनके समझाए दीत किंचा कि बुआ आवत है, बड़ी ललचही बाटी। अब देखा किंचा होशियारी से रहा, नहीं तो लइ लइहैं सब सामान सब। बतावा ले, दीदी के बियाहे के गाड़ी उठाए लइ गई, और जवन सब सामान लइ जाए के रहा, उ बुक तू बुक लइ गई, लाख 2 लाख के सामान लइ गई, 3 लाख का गाड़ी लइ गई। बतावा ले, हमरे बियाहे में तो केटीएम मिली बाटे, ओकर देखते ना ललचाइ गई है। कहिए लावा भैया, ई केटीएम हमें दे दिया, हमार भाई हमका देहे बा कि उनका देहे बाटे। ए अम्मा, का जनी केस बुआ का रहन सहन हुए, अपने सबही त देहात के अही, अब बुआ परदेस के अही, हमरे त डर लागत बा, बुआ आवत बाटी भाई। लेकिन ऐसे अम्मा कि वही बियाहे में 10 मिनट तो हमन का शकल देखे ने, आ कबो बाई परे तो हइये नहीं न उनका, त का जानी कैसे बाटी कैसे नहीं। दुइ चार रोज रही होई उनके साथे, त उनका जनबो करी कि कौने स्वभाव के बुआ बाटी। आय अम्मा, तू तो जानत हो कैसी है बुआ, खड़ूस तो नाय ना, सीधी साधी बाटी। ए बड़की दुलहिन, परेशान जिन हुआ, अब्बे अइहैं तो देख लिहू तोहार बुआ कैसे बाटी। जानती अहा, काहे बहिना से परेशानी अहा बहिनी? जवन मंगिहे तवन लाइके दिहू, और कौन दिक्कत परेशानी बा? खाना कहिहें खाना लइ जाके दइ दिहू, जौन खइहें ओका बनाए के दइ दिहू, बस और का करे के बा? अच्छा तो ठीक बा अम्मा, उ तो बतिया सहिन कहते, जौन मंगिहे हम दइ देबे, बनाए के खवाए देबे, लेकिन ऐसा ना हुए बुआ, जौन अहा कुछ बोले, खाना वाना बनाई पसंद ना आवे, चार बात वो तो सुनाओ, वही से हमरे बड़ी डर लागत बा। ओका तो बनाए के दइ दी तो ननवा तेज रात खाई लेत हू। बुआ के तो डर लागत है, बोले न लागे, बिगड़ी न जाए। तो दुलहिन हम खाई ली थी ना, यस खानी तोहार बुआ ना खइहैं, लुंड भुसुंडा। नीक के बनायू, दिमाग से, सहूर सीख लिया, अच्छा? कायदा सभ्यता में रहब सीखा, बनाउब सीखा, खाना पानी शुद्ध बनावा। का बा छोटकी दुलहिन, तू है मुँह फैलाए कब्बे से खड़ी बाटू? अरे का बताई अम्मा, का भा, कुछु ना भा, ऐसे एक ही बात या सोचे लागे न। अच्छा चला ठीक बा, चला दू जनी बनाए डारा नीक नीक, कुछु नीक नीक अपनी बुआ की ताई। अच्छा, आ जाई हम दुकानिया पर से ले आई ना कुछ मीठा मर मीठा, पानी पत्ता दिए का, नहीं तो तोहार बुआ कहिहें कि झूरे पनिया पियावत बाटी सब मिला। ठीक बा अम्मा, जा तू लइके आवा बुआ की ताई मर मीठा, चलता ही हमारे सब तक बढ़िया बढ़िया कुछ बनाओ नीक नीक। Oh my God, इतनी तेज धूप लग रही है कि हम क्या बताऊं। इस धूप में तो लग रहा है मुंह काला हो जाएगा हमारा। दूसरी बात तो इस गांव का रास्ता भी नहीं ठीक है कि गांव का रास्ता भी ठीक हो जाए। पता नहीं कैसे कैसे यहाँ के प्रधान लोग हैं, गांव का रास्ता नहीं बनवा सकते हैं। क्या भी बताएं हम, ऐसे तो लग रहा है जैसे गढ़ही गड्ढा कुल है। चल रही हूँ तो कंकड़ आके हमारे गोड़ में गड़ रहा है। ये मटकी, ये मटकी, सुन तो। अरे लाई ले बेगिया रे, लाई ले। बेगिया लाई ले। थाकी गयन, काव धरे हस बेगिया में रे? तो एक बात बताएं हम तुम्हें, नौकर हो ना तो नौकर की तरह ही रहो। ज्यादा अंग्रेज बनने की कोशिश मत करो मुझसे। पहली बात तो तुम लफ्फू से हो, झिंगुर से तुम्हारी टांगे हैं, लफ्फू से तुम्हारी शकल हो गई है। कौन तुम्हें बुलाएगा? का मटकऊ, मारत यह हमार बदनामी कराए के धई दियत यह। बियग हमका थमाए दे बाटू, अपना टोपी लगा लू, चश्मा लगा लू, मजिस्टराइन बन के चलत यह, जान पाते से इंग्लैंड से उतरी बाटी। अरे ये टिर्रा, बोल मत, आगे आगे चल रही हूँ, पाछे पाछे आ मेरे। खोपड़ी मत खराब कर। देखत हौ भइया बाबू लोग हरौ, भगवान न करे कि अस मेहरारू सबका मिल जाए, जस हमका खतरनाखिन मिली बाय। घरा मा रहित ही तो मजउबै धोवउब करत है, टहलियै करावत है हमसे, सैतउबै मजउब करत है। लेकिन बहरवा जाए, अपने रिश्तेदरिया में जाए, तबो हमका नौकरवै बनाए के लेके चली। अब देखो, बियग लदाए देहे बाय, अपना आगे आगे चल रही है, चश्मा लगा ली, टोपी लगा लीस, फटीचर हस कपड़ा पहिन लीस, पावत कुकुर नोचिन डारे का। न जानी कौने जमाना का भेलस बनाए के चलती है। पालकी में होके संभाल चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। हाँ, चलो मोटकौ, साजन के घरे चलती नी। हम कहाँ नीक ही, नैहरे के यार तोहरे ज्यादा नीक बाटी। चलो, हथियऊ। अच्छा, आवता पछा पछा, नहीं कहाँ भुलाई जाए रास्ता में। आए रहा जल्दी जल्दी। आवत ही मोटकौ, चलो, चलो आवत ही। चलो ना, अब कुकुर लुइहा दित कहूँ। चलो हथियऊ, कहूँ कुकुर मिला लुइहा दिया पक्का है, न तुका नोच खाइन तो कहूँ। अरे ये बनवारी जी, ये हमारा मायका है, मुझे डराओ मत। हम अपने मायके में डरती नहीं हूँ किसी से। मैं यहाँ की शेरनी हूँ, शेरनी। मुझे लोग प्यार से क्या कहते हैं जानती हो? दबंग वाली बुआ आ रही, दबंग वाली बुआ। बता रहे हो, कुत्ता लुहियाऊंगा, कुत्ता। ज्यादा बोलोगे ना तो हम तुम्ही को कुत्ता लुहियाऊंगी, समझते हो? ये तो जल्दी जल्दी पीछे पीछे हमारे चले आओ। शेरनी ना तो हियाँ तो बिलार, यही बिलार कुकुर, कुकुर यही गली, वही गली टहरे वाली। मोटकौ भैंसेऊ हथियऊ, चलो, चली त है। ए my dear भाभी, भाभी, अरे कहाँ पे हो जी? बोल नहीं रही हो भाभी? तो तुहें चुरैली के देख के लागत बा कि उ घर से निकरबे न करी। तू चिल्ला ऐसे दुआरे पे खड़ी हुई के, हमें तो ऐसा लागत बा तू लौट चलबू घर का, केहू निकसे ना। पता नहीं क्यों तुम्हारी बोली मुझे नहीं अच्छी लगती है। जहाँ तुम बोलते हो ना, वहाँ असंभाग ही बोलते हो। अरे कम से कम अच्छा ना बोलो तो खराब भी मत बोलो। हमारी भाभी ऐसी नहीं है कि हमको आने को सुनेंगी तो घर छोड़ के ही भाग जाएंगी। हमारी भाभी बहुत अच्छी है। अभी देखो, दूसरी आवाज मारूंगी, किसी न किसी तो निकलेगा ही। हमारी भाभी की पतोहिया है, वो भी निकल जाएगी, आएगी, मुझे बैठाएगी। हमारी भाभी तो आएंगी, यहीं कहीं होंगी, कहाँ कहीं गई होंगी। ए भगवान, इनके भौजी औजी केहू निकसे ना, हम लौट जाइए, इसे तो बहुत बढ़िया रहे। मोटकौ बहुत आई बाटी ठान मान से, ए जौन जल्लूसा बहिन के आई बाटी ना, ए जल्लूसा के इनके नखड़ा झरी जाए, है नाही तौ भले न निकरती, मजा आई जात। ए my dear भाभी, भाभी। अही रे मोरी मैया, ई हमार ननदियउ वही बहिनी, ए कवन मेर आई बाटी, ए काव पहिन के बा आई बाटी भगवान, ये सेन के ना शरम लिहाज बाटे, गाँव में से आधे दिए ही कपड़ा पहिन के चली आई बाटी। ए भाभी, क्यों मुझे देख के ऐसे लख रही हो, मुंह फैला फैला के, घूर घूर के? क्या हुआ अचानक? क्या हो गया भाभी तुम्हें? तो ऐसे लग रहा है जैसे कभी मुझे देखी ही नहीं हो, ऐसे लख रही हो। अरे नाही बिट्टी, देखे न, हम सोचन का जानी हमरे बिट्टी नहीं है, केहू दूसर आइगा। वह लखी था, चीन्ही था, हम परेशान होइ गएन। आवा बैठा बच्ची, आवा। जाओ भाभी, कैसे हो तुम, मुझे पहचान नहीं पाई, भूल गई, हम तो तुम्हें पहचान ली। बेटी बैठा, तो वही लागे फिर हाल चाल हुआ, बैठा। अरे नंदुआई, बेगिया धाई दिया, तू बैठ जा। बच्ची तुहू गजब, यहाँ नंदुआई के ऊपर बियग लदाए देहे बाटू, अपना जुल्फी झार लियो, चश्मा लगा लियो, टोपी पहन लियो। भौजाई जौन सहूर संस्कार सिखौबू अपनी ननदिया का, उहे त सीखे कि कौनो दूसर सीखे? जवन सिखाए आहा, उहे सीखे बाय, तबै त हमका बियग लदाए बाय। बियग लइके आई त अपना तुनमुन तुनमुन आगे आगे भागी है। तो ऐसे हमारी बैग फेंक दिए, मिट्टी लग जाएगी कि नहीं? मिट्टी लग जाएगी हमारी बैग में। कहूंगी धुलने के लिए, बोलोगे कि हम नहीं धुलूंगा, मुझे टाइम नहीं है। गंदा करने के लिए तेज रहते हो कपड़ा। नहीं मोटका, हमरे गुस्सा लगवायु ना, तो हम उठ के चले जाबे, अकेले आयु लइके। एक तो रास्ता बारे में थकाई डारू, बियग लदाए धुआ, खइया कपड़ा भरे बाटू अपने। हमार एक्को सेट भरे ना रहू बियगी मा। ये जौन एक ठी पहिन के आवा ही, ये पहिन के आवा ही। तौने पे हमका कानून बतावत इहा हो। लेकिन बिट्टी, तू नंदोई का थकाई डारू रास्ता भरे में आए। का बहिनी? मंगाई पतोहियन से पानी वानी लावे दिए पिया हुआ की जाऊ नहीं। अरे भाभी, देर मत लगाओ, प्यास बहुत तेज से लगी है हमारी। पानी मंगाओ, जल्दी मंगाओ पानी। ठंडा वाला पानी मंगाई हो, सप्लाई वाला। हम वही पानी पीती हूँ, नलका का पानी नहीं पीती हूँ। तुमसे तो पहले बोल रखी थी, सप्लाई वाला पानी मेरे लिए एक डिब्बा मंगा देना। अरे बहिनी, घबरा ना, सब आवा बाटे, तोई ता पूरी व्यवस्था के है, आवत है बस। तोरे पतोहियन का बलाई तह लइके आवती है। ए दुलहिन, आइ गई तहार बुआ, ले आवा पनिया पत्तवा। लावा दिया तहार बुआ पनिया पिया, पियासी है बहिनी। रे मोरी मैया, ये बुआ ही जिज्जी, दिया खाता। कैसे बाटी, पिठिया तो एकर खुली है। अब कपड़वा अगवा अगवा पहिने, मारे अक्सर में टोपी लगाए, बरवा कटाई देहे बाटी। ए मोरी माई। अरे दखिनाही, हमहू तो वही दिया खाता ही। हमरे बियाहन तो ऐसा ना आई रही। अब की कैसे आई बाटी दादा? पिठिया उघारी है, अगवा कपड़ा पहिनले बाटी, गटैया में से बांधी के। बरवा नान नान केस कराए लेहे बाटी, के जानो बुआ ना यही। लिया बुआ, पनिया पी लिया। अरे ए भाभी, ये कैसी मिठाई मंगवाई हो तुम? हम तुमसे बोले थे ना, हम लड्डू नहीं खाते हैं। हमारे लिए लड्डू मंगवाई हो तुम पानी पीने के लिए? बुआ, बढ़िया मोतीचूर का लड्डू बा, खा लिया बुआ। का भा बा? ना मस्त लड्डू आवा बाटे। नहीं हुआ है, हम ये लड्डू और लड्डा नहीं खाती हूँ। हम इसी वक्त अभी फौरन अपने घर जा रही हूँ। जैसे मैं फ्लाइट से आई हूँ, खर्चा करके, हर्जा करके, वैसे हम अभी चली जाऊंगी। हम तुम्हारे घर एक सेकंड नहीं रहूंगी। मैंने देख ली हूँ, आते ही आते देख ली हूँ तुम हमारी कितनी खातिरदारी जब तक रहूंगी करोगी तुम सब लोग। हमारी भाभी जो है ना, ये बहू के प्यार में ये भी अंधी हो गई है। हमारी खातिरदारी एक पैसा की नहीं करती हैं। कुछ इनको आता ही नहीं है खातिरदारी करने के लिए। नहीं तो हमको अच्छा अच्छा खिलाती थी, बैठाती थी, अच्छे सही से रखती थी मुझे, आती थी तो। ये अब हमारी भाभी नहीं रह गई, हम अब इनके घर कभी नहीं आऊंगी। आवा, हम तो लड्डुइया खाए के पनिया पी, हमरे बड़े जोर पियास लागी है। ई मोटकी हमका मार डाइस, जानती है बच्ची हरऊ, ई मोटकी हमका पछवा पछवा लइके बेगिया, हम थाकी गए नहीं, जान लिया करी। इतनी बियग, इतनी गंभीर ये है, ये जहाँ ये जाती हैं। हम तो भैया अब 2-3 दिन रहब, बढ़िया हियाँ सब बना बना पतोहे दइहें खाब, तो वही लागे आउब। जाए मोटका वही गोड़े आई, वही गोड़े जाए लौट के। इनसे हमसे मतलबा ही नाही ना। हाँ, नाही तो। हाँ, फुफ्फा, तू खाए के पानी वानी पिया, बुआ चाहे खाए, आ चाहे ना खाए। तन बुआ टुनकी रहत हरदम में, जब्बे हुए तब्बे। तुम तो दलेदर हइये हो, कभी आँखी देखे नहीं हो। फटाफट खाओ लड्डू, खा के इसी वक्त चलो, हम नहीं रहूंगी यहाँ इसी वक्त, एक पल भी नहीं रहूंगी हम। बहुत अच्छा, हम तो इहे चाहते रहेन कि बुआ चली जाती है। चलो भले चली जाती, हम छुट्टी तो पाई जाइत है, नहीं तो। तो अब एक आध दो रोज, तीन रोज जई दिन रही, तई दिन इनके फरमाइश से हम उबियाई जाबे। भले भाई लड्डू के पानी दे भड़क गई पहले न चाहे, जो नीक नेउर बनाई है ओका सबई खाई लेबे, छुट्टी है। हैं? का जानी कौने इंग्लैंड से आई बाटी, इनका ठसकाई नहीं मिलत बाय। है नहीं तो।